हम ही कहत ही, आज से ही सुधर जाए पुरुष वर्ग और अपने अपने घर मा अपने अपने मेहरारू के कहा सबका माने के चाहिए। और जे ना माने ना, उ परिणाम भुगते। हम उदाहरण देत ही, जैसे रामचंद्र जी रहे, रामचंद्र जी सीता जी के कहना माने, कहाँ गए? हिरण के पीछे गए। बेशक ओकरे बाद उनका युद्ध लड़े के पड़ा, ठीक है ना, मानी ना। राजा दशरथ जी कैकेयी का वचन देहे रहे, उनका वचन देहे रहे, यह वजह से राम का वनवास भा। होइगा, कोनो बात ना, फिर राम लौट के आए, होइगा ना। लेकिन रावण मंदोदरी के कहा नाय मानिस। परिणाम देखत हाँ आप का होइगा। और मरे का तो चला मरिगा, आज तक जले का पड़त है, दूसर युग लाग गा तब तक।